लेव खाए लो खाना। हमरे नतिनियन का खियायो, खियायो हमरे नतिनियन का कि हमई खाती खाना ले आयो है? सब खाए पिए हिन अम्मा, मजबूत बनी हिन। हम ई सोचित है कि आज तीन रोज होइ गए, का रे बहुरिया, तीन रोज होइ गए बनवरिया नाई आए, कहाँ रहि गवा? हम का करी अम्मा, हमार कौनो तो गलती नाई, ना हम लड़ाई करी, ना झगड़ा करी, ना उनसे कुछ कही, पता नाई काहे नाराज रहतिन। बहुत कोशिश करित है मनावे के, लेकिन नाही मनतिन, का करी? पता नाई, पता नाई हमसे कौन नाराजगी है उनका। जैसे बिटिया ही, ना बिटियन का हाल चाल पूछे, ना पूछे, पढ़ाई लिखाई जाती, फीस फास जमा बा कि नाई, कापी किताब बाटे कि नाई, ड्रेस प्रेस कत्तो के बारे में नाई पूछतिन। पापा आइ गए, पापा आइ गए, आए, आए, हमरे पापा आइ गए। आइ गए हमार बेटवा, बहुत लंबी उमर। अबहीं ये बेटवा तहार हम नावै लेत रहन, तुहे याद करत रहन, बहुत लंबी उमर ही तहार। ए दुलहिनिया, हम खनवा बाद मा खा लेबे, खनवा दे दे बेटवा का, दे दे। ए जी, आ गया है ता लिया, लिया बैठा खाना खाइ लिया। खाना हम खाबै, उहै तोरे हाथ का बना, तोरे हाथ का परोसा? जैसे तोर देहिया मोट है ना, वही हिसाब से तोर दिमकियो मोट है। केउ आवत है बाहर से तो पहले पानी पूछा जाता है कि पहले थरियवा हिरकाइ दिया जाता है? ए बेटवा, नाराज काहे हुआ था? बैठ जाओ, बैठ जाओ, पानी वानी हम ही ले आइत है। नाही अम्मा, ना हम्मै बैठे का है और ना हम्मै पानी पिए का है। हम खाली तुही का देखे चला आन हा तुही का। हम्मै शंका लागत रहा कि हमरे अम्मा का तबीयत खराब है, तो देखित ही भली चंगी तू बैठी है, हम रुक नाहीं सकते, हम जाइत है। ए जी, तीन दिन के बाद तो आयो है, अब आके पहुँचते हो, बैठबो नाहीं के तीन चीज है, अजोते कहाँ जात हो? हमार मन नाई है यहाँ रुके के, यहाँ बैठे के, तो हम ना बैठब, यहाँ ना रुकब। ऐसन तुअर सकल है ना, जैसे सुअर का थूथुन। तुअर सकलिया हमरे निगहिया में चुभत ही, तका ताके के जियरा नाई कहत। अब जैसे भगवान बनाए दिन, जैसन बाटन, जैसन बाटन, बदल तो सकित नाई। वह बिहारी के मेहरारू के देखा, केतना सुंदर शोभायमान ही, बेचारी बिना मेकअपवे के सुंदर लागत ही, आ तू एक पसेरी मेकअप थोप लेती हो, तब छछुन्नर लागती हो। ए माँ, हम तोका देख लेहन, अब हम जाइत है। ना जाओ, ए जी ना जान, तारे बिना रह नहीं सकित। तू है अम्मा के वास्ता, अम्मा के वास्ता जो तू चला जाओ। अब यह घर मा कि तो हम रह सकित है कि तो तू, जब हम अम्मा का वास्ता है तो एक काम करो कि तू निकल लियो, निकल लियो, ये घर छोड़ के तू निकल लियो, जा भाग यहाँ से। हे जी, ई मजाक करत हो ना, कह दो मजाक करित है। जैसन का भगावत हो ना, दू ठे बिटियन का लइके, हम कहाँ जाब भाग के, कहाँ जाब? तुअर जहाँ इच्छा हुए तहाँ ते जा, तुअर हमार कौनो वास्ता नहीं। निकल ले घर से, अपने दोनों बिटियन का लइ ले आ चली जा। दू ठे बिटिया पैदा की, एको लड़का नाई दे पायू, तुअर हम मुँह नाई देखा चाहित है, चली जाता है। जो कहित है चली जाओ तो ठीक है, नहीं अब्बे पकड़ के घिर्राइब तुह, घिर्रा के घर से बाहर कइ दियब। जाइत है, जाइत है। जाबा बिटिया हमार, हम का बूढ़ धस मरब बाकी। यह मेर का, यह मेर का हम ना रह पाइब, तार नाराजगी सही के। ए बड़की पतोहिया, दू ठे बिटिया लेके अकेले त कहाँ जाबे, कहाँ जाबे? हमहू ना रहबे घर मा, जहाँ हमरे पतोहे का नाई, हमरे नातिन का नाई कदर, तहाँ हमहू ना रहब। चल, हमहू चलित बाटे तोरे साथे। का हो भौजी, अकेले अकेले बैठी हऊ? अकेले बैठी आई, आओ तू आइ गए, हम दुइ आइ गए, आओ। आ का भा, का भा भैया, घंटा पहिले घरे गया रहा, आ जोतिन आके फिर पहुँच गया। अब ई बताओ कि छुच्छे हाथे आयो है कि लायो हमरे खातिर कुछ? हम्मे ई पता है कि कब्बो तू कहूँ भी जात हो, खाली हाथ नाई आ सकते हो। कुछ ना कुछ, कुछ ना कुछ हमरे खातिर तो लइके आवते हो। हाँ, हाँ भौजी, काहे नाई, काहे नाई। जन तू हम्मे बतायो रहा ना कि मोटकी मेहररुआ का मार खदियर दे घरा से, तो हम सही खदियर दिहन। आज ओका खदियर दिहन। और जानत हो, तुहे खातिर का लान है? वही का झुमकवा, झुमकवा ओकर चराए लान तुहे दिए खातिर। हरवा बहुत पहिले दिहन रहन, अब झुमकवा होइ गए। अब काल परवा फिर माथ बेंदियावा ले आइब। जवन बात सुनाए दियो, हमार देहिया जियरा कुल जुड़ाए गए। ओहो, लाओ, लाओ दियो हमें झुमकवा, पहिनी हम झट से। देखो झुमकवा, देखो तुहका पसंद है कि नाहीं पसंद है भौजी? आहा, अरे वाह, ई झुमका तो हमें बहुत पसंद है, बहुत पसंद है। हमें तो झुमका पसंद है, हम इहो जानित हई कि हम तुहका पसंद हई, बहुत पसंद हई। तो हमें बहुत पसंद करत ह, तो हमें भौजी काहे कहत ह, काहे भौजी कहत ह? मलकिनी नाहीं कह पाउत ह, आ? वाह, हमार जीव जुड़ाई गए। यह शब्द सुने के मारा तो हमार कान तरसत रहा, हमार मुँह तरसत रहा, तो हम मलकिनी कहे बदे। बहुत खूब, लाओ हम झुमका पहिर ली, लाओ। आ ई लियो, ई पूरा 50,000 रुपया है, रुपया सारा रख लियो, तोहार इच्छा होई तो ऐसे झुमका पहिनियो, और नाहीं तो और गरहू चाहत होई तो लियो रुपया और लगाए के ना, और गरहू ले दियो, गरहू। बहुत बढ़िया। अच्छा ये बताओ कि तोहरे मेहररुआ के कमर का धनियो रहा, पाँव का पैजनियो रहा, ओका दोनों नाई लायो, आ? ये कहाँ मगवाए पायन, बकसवा में रहा, उठाए लायन। अब का कहाँ रखे ही, हेरे का परी, हम हेरे ढूंढी का, हौ ले आइब, तुहका दे देब। जितना भर मोटकी के सामान है ना, चीज गहना, सब कुछ ले आइब। और जन तू कहबू, तन हम और ऊपर से बनवाए दियब। अच्छा, ये बताओ, तू खड़ा काहे है? काहे खड़ा है? चलो अंदर, बेड लाग बाटे ना, वही बेडा पर बैठा, चादर उदर डाला है वही पर। हम खड़ा ऐसे है, तू यहीं बैठी है, तहार हम सुरतिया निहारी थई, ई से खड़ा है। अच्छा, हम एक बात और कहते ना कि हमरे खतवा में, मने हमरे खतवा में, बैंकवा में ना, 50,000 रुपया यही लागे जमा कर दिया, यही लागे जमा कर दिया। ओकरे बाद हमें 3 लाख रुपया के जरूरत बाटे, काहे से ना कि हमरे एक ठो बिटिया के शादी ब्याह करे के बाटे तो। काहे परेशान हो? हमरे खाता में है जौन तौन सब कुछ तहरे है। हमरे हाथ में जौन है जौन तहरे हुए, चाहे जब तू ले सकती हो, कौनो बात नहीं। अब हम कुछ देर के बाद सारा पैसा तहरे खाता में डाल दी थे, ठीक? अहि रे मोरी मैया, ई बड़े जने का पलझाए लगे, पलझाए लगे दादा, कुछ खवाए पियाए के अपनी वरी कइ लिहिस। हाँ रे दखिनाही सही है, देखो काव काव लाला एका दियत है ठगिनिया कहिया, अपने मेहरारू का घर से भगाई दीन। अरे वाह बड़े जने, बड़े जने ई काव करत हो दादा? का करित हैं? हम तो कुछ भी नहीं करित हैं। खड़ा हन, खाली से खड़ा हन। तोहरे दोनों जने हियाँ कहाँ आए के फाट परिउ? हियाँ कैसे आए गयू? ओ बड़े जने, बड़की जिज्जी ना ऐसे रुआवत रुआवत जात रही, दोनों बिटिया रही साथे, अम्मा रही। हम पूछन, "जिज्जी कहाँ जाती हो?" कहीं तोहरे बड़े जने घर से निकाल देन। हम कहन, "कहाँ गए बड़े जने, चली पूछी।" अब नाई पता लाग कहाँ बड़े जने गए। गाँव भरे में हेरन त हम्मे शंका लाग कि हाँ, यहीं आवत रहे हो संझा सकारे, त यहीं हुआ बा, वहीं आवा गए, त यहीं सही मिल गयो। अरे बड़काऊ, काहे का बड़की जिज्जी का घर से निकाल दियो, आ? देखो, ई हमार मैटर है, हमरे और मोटकी के बीच में, हमार तीसर केहू दखल ना दिए, दखल ना दिए तीसर केहू। का करे मोटकी का राखी के? लड़का एको दे ना है पाई, दू दू ठो बिटिया है, के पाली बिटियन का? वही से हम देहन निकार। ऐसन का मेहरारू हमका नाही चाही, बिल्कुल नाही चाही। हे बड़े जने, जिज्जी हमरे बेकार नहीं निकार दिया। आ ई का करत ह तू? ई का करत ह? मने केतना मारत गरिया रहता ना, तुहे महात रही। खाना रे, पानी रे, कपड़ा लत्ता, कुल चीज का इंतजाम करे रहत ही तहार। तवन तू उन्हें घर से निकाल दियो। अब जखा लाए लाए कई धना दिया तहा, जहिया ना रह जाई तहरे लगा ना, ओ बड़े जने। हमार ई बात तू गठियाई लियो, ओ बड़े जने, बड़काऊ हो, गठियाई लियो। तहार धना जौनी चूसत ही चुरैलिया ना, जहिया कुल धना चूस होई ना, तहिया तहरे पिछुआड़े पर लात मारी के आ तुहे भगाई दी चुरैलिया। एका तू जाने रहो। अच्छा, चली जाओ, चली जाओ दोनों जनी यहाँ से। के बलावा रहा तहरे दोनों जनी का हियाँ आयु है? अब हे मलकिनी, तुहें डराए का कौनो जरूरत ना है ना, हम निपट लेबे इनके दोनों जनी से और मोटको से। तू नाराज ना हुआ और तू डराओ ना। सुनो, ये हमसे प्रेम करत ही, हम इनसे प्रेम करित है। दोनों जने साथे साथे जीने मरने के कसम खान है, चाहे इनके दुख पड़ी हम सहब, हमरे दुख पड़ी ये सहिहैं। दोनों जने अब अलग ना हो सकित बा। खुल्लम खुल्ला हम कह दीत है, जा, जाके मोटकी से कह दियो वैसे। जाओ, जाके कहि देउ मोटकी से कि हमार ओकर अब कौनो नाता नाई, टूटि गवा नाता रिश्ता जो कुछ रहा। जावा जात है बड़े जने, अइसन के भगावत है जैसे कि कुकुर भगावे, आवा ना जाई दोबारा। लेकिन हाँ, एक बतिया याद रखे रहो, याद रखे रहो, जौन हमरे सब कहि के जाइत है कि एक दिन पछताबो, बहुत पछताबो। चल रे, हे दखिनाही, चल। हाँ, जाओ, जाओ, जाओ यहाँ से, भागो, भागो, भागो यहाँ से। के तुम्हें रोके है, जा। आपन लोग का कहूँ दूसर घर नाई बाटे मम्मी, कहाँ जाबू, कहाँ रहबू? हाँ मम्मी, हाँ मम्मी, पापा डांटिन भगाइन चली आयो, लड़के रह नाई पावे रहे कि हम ना जाबे कहूँ, ही रहबे, कहाँ जाई तो बिटियन का लइका। तेकरे ऊपर तो दादी, दादी पिछुआली, कहाँ रहबू, काव खाबू, काव खवैबू? ए बिटिया, टेंशन ना लियो, अभी तार मम्मी जिंदा है, कुछ ना कुछ करबे करब हम, परेशान ना हो। चलो आगे बढ़त चलो। ए बड़की पतोहिया, बिटिया जौन कहतिन ठीक कहतिन। हमरा लागत है ठंडी पकड़िस, खांसी धरिस। हम खातिर दवा दवाई लाग परी, का करबू तू? सब कुछ हो जाई अम्मा, टेंशन न लिया, सब कुछ हो जाई। जब भगवान दुख दिहिन है ना, उन्हें भगवान दुख कटबो करिहैं। दिक्कत ना लियो, परेशान ना हो। मम्मी, पियास लागे, बहुत कस के पियास लागे, भूख लागे। अरे ओ बिटिया, अब सफर पर निकरी है, रस्ता में भूख प्यास लगबे करी। अब घर दुआर थोड़ी ना हुए कि यहाँ खाना पानी तुमका मिल जाई। जाओ, जाके घरे पहुँचो, अब खाना खाओ, पानी पियो, आराम करो। कहाँ जावा जाई बाबा, कौने घरे, केकरे घरे? हमरन के ना घर है, ना दुआर है, ना खाना है, ना पानी है। वही से तो रोवा जात है। तुका देख नाहीं पड़त का हमरन के आंसू, हाँ? अरे बिटिया, काहे मजाक करत हो? अब तू इहो कहबो कि हमरे न बाप है, न महतारी है, हैं? हाँ, हाँ, चाचा, हमरे बापो रहे, महतारी रहे, लेकिन बाप हमरे मम्मी सहित हमरन का निकार घर से बहिरे कर दे। अब हमरे बाप ना है, खाली निहत्थी है हमरे महतारी, जने के पास न कमागी, न दमागी, न रहे ठिकाना, न खाए पिए ठिकाना। अरे बाप रे बाप, ए बिटिया सही कहत होइहैं, सगियान तो है नाहीं कि झूठ बोलत हिन, लागत है बात सही है, इनके लोग के हमें मदद करे के चाही। अरे हो, देखो तो बनवारी क अम्मा हुआ दादा। कहा हो बनवारी क अम्मा, हमें चीन्हियो नाहीं, हम तोहरे गाँव का प्रधान होई, प्रधान। चीन्हन बाबू, चीन्हन तोहरे वजह से, लेकिन हम कहन कि कवन परिचय दी, का करे, कहीं अब्बा कहिए कि मुसीबत पड़ा था, अम्मा पूछतिन। अब बिटिया कुल बताई देन, अब हम का बताई? अब जाइत है, देखी कहाँ ठिकाना मिलत है, कहूँ पेड़े वेड़े तरे रहा जाई। गांव के पंच प्रधान के होते पेड़ के तरे रहबो, ई शोभा नाई देत है। चलो चारों जनी हमरे घरे चलो। आए, आ निकार दिहिन है तो हम उनसे पूछब कि काहे भाई निकार दिया है लड़कियन का घर से। नहीं, नहीं पंडित जी, तोहरे आगे हाथ जोड़े थे, तोहरे गोड़े गिरे थे, ऐसन कुछ भी ना किहो। इनके पप्पा से कुछ भी ना पूछो, ना कुछ कहो। देखो, जबरदस्ती का रिश्ता, जबरदस्ती का रिश्ता नाही चलता है। जब उनका मन होई तो हमरन का हेर के ले जइहैं। अभी उनका मन नाही है, जौन मन कहे तौन कराए। एक मेहरबानी करो प्रधान जी कि हमें कौनो काम दे दियो, काम दे दियो, हम चार पैसा कमाबे, अपने बिटियन का जियाइब। एक ठो सास है, इन्हें दो रोटी कौनो मेर का खवाइब। कौनो बात नहीं, हम सब कुछ समझ गए। आओ हमरे पीछे पीछे आओ, चलो हमरे घरे, हमरे स्कूल है बहुत बड़ा, वहाँ दोनों बिटिया पढ़ी हैं, फीस ना लागी। आ तहरन का देखभाल हम करब। आओ चलो हमरे साथे। ई हमार गोदाम हो, फार्म हाउस, जाने। अब यहीं तहरे चारों परानी रहा, और खाए पिए के कौनो दिक्कत नहीं होई। हम जाइत है, खाए पिए वाला सर सामान पहुँचाए दीत है। बहुत बहुत धन्यवाद प्रधान जी, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही तहरहिन जैसन प्रधान हर गांव मा, मौजा मा, हर जगह हुए, त पब्लिक का कौनो दिक्कतिये न हुए। धन्यवाद प्रधान जी। अच्छा है प्रधान बाबू, जब हमरे मिली बनवरिया ना, तो तिनची ओका समझावे के कोशिश किहो, समझावे के कोशिश किहो कि आपन अपना ही होतिन। हाँ, देखो काव कहत है। ठीक बाटे, ठीक बाटे, हम जाइत है, फिर साँझी भरे मिलब। हे मम्मी, हमरे लोग के पढ़ाई वढ़ाई टेंशन खत्म हो गया। प्रधान जी के स्कूल में पढ़ गई, फीसिया ना लागी। ए, ले लगनिया। मजा आइगा, मजा। ओ बनवारी क अम्मा, लियो, लियो तहार बेटवा बनवारी, हम लइके आयन है। लियो संभारो अपने बेटवा का। हाँ? हम्मे माफ कर दे, हम्मे माफ कर दे मलकिनिया, हम तो गुनाहगार हई, हम बहुत बड़ी गलती किहन, बहुत बड़ी। ए बिटियन के पप्पा, हमरे गोड़े न छुआ, हमें पाप लागी। उठा, उठा, कौनो गलती तो नाई के हो, हम तुहे माफ किहन, कौनो बात नाई। मेहरारू मर्दे मा तो इतना झगड़ा हुआ करत है। नाही, तो पहले कहा हम्मे माफ किए, वैसे तो हम माफी के लायक हइये नाई हन। हम बहुत बड़ी बड़ी गलती कर डारन है। तुअर सारा चीजिया गहनवा, सारा चीजिया गहनवा हम घर से उड़ाई देन, उड़ाई देन। एक जनी रही जे हम्मे लोभन दीन, लोभन दीन, हम ले जाए जाए उन्हीं का कुल चीज गहना रुपया पैसा दे देन। आज हमार बैंक का बैलेंस कुल खत्म कर चुकन, कुल रुपया दे चुकन, कुल गहना दे चुकन, जे हमरे लगे कुछ नाई बचा, तो हम्मे मार के घर से निकाल दीस, निकाल दीस। अरे रे मोरी मैया, हमार कुल चीजियो गहनो दे आओ दादा। अरे दादा, अब हम का करी? अच्छा चलो, कुछ नहीं, कौनो नहीं, कौनो नहीं, हम तू है ना, हमार तहार जिंदगी सलामत है, फिर चीज गहना हो जाई, आ नहीं तो तू ठीक ठाक से रहो, हम ऐसे रहब, कौनो बात नहीं। अरे मोरी मैया, इतना तेज बुखार अम्मा के चढ़ा बाटे दादा, जान परत है जैसे भट्ठी भट्ठी धधकत ही मुड़वा। ए बचवा, हमरा खातिर ना परेशान हुआ, हमार आखिरी टेम आए गे बाटे। हम अपने अम्मा के इतना नालायक बेटवा है कि हमें अपने आप पर शर्म आवत है। सारा धन हम लुटाई दियन, कौनो धन ना रह गए कि वह धन दे के अपने अम्मा खातिर दवाई ले आई। ए पापा, हम अपने गुल्लकवा में ना 20 और 5 और 7 और 3, हाँ, और 4-5 रुपया, इतना रुपया रखे बाटे। वह गुल्लकवा फोड़ के ना दादे खातिर दवाइया ले आओ, पैसा ले जाए के। या हमार नातिन, रह दे बिटिया, रह दे, तू गुल्लक मा पैसा धरे रहो, हम दर दवाई कौनो फायदा न करी। हमरे सामने ना, आँखी के सामने यमराज देखी परत है, आवत है हमें ले जाए खातिर, आ तारे लोग हमरे खातिर रोएव ना। हमार सीख एतना बाटे कि अपन चारों परिवार हंसी खुशी से नीक से रहो। ए बचवा। नाही अम्मा, ऐसा ना हुए देब हम। दवाई बिना तहार जान चली जाए, ऐसा ना हो सकत। अम्मा हो, अपन ख्याल रखियो, हम जाइत ही, जाइत ही। हम एक जने किया काम के रहन ना, तब बाटे 200-300 रुपया, जाई मांग लाई, वो देह नाई रे, कह देब हमरे अम्मा का दवाई का जरूरत बाटे, पैसा दे दियो। जब ये घर नाई रहत रही ना, का जानी कहाँ दिनों रात, दिनों रात रहत रही, तो हम घड़ी घंटा पावर रहे ना, तो जात रहन, कुछ काम के आवा करत रहन। तो अम्मा हो, चाहे हमार गलती जाना, चाहे नीक जानो, तू हमार पतुआ ना, हमार बिटिया हुआ, बिटिया। तहरे ऐसन के निभाए पाई? मर्द तहार तुहे दगा दिहिस, तब तू कितना संभारे रह गयो अपने आप का, हम दिठी बिटियन का। गलती तो हमार है कि हम अपने बेटा के नीक संस्कार नाई दे पाएन, लेकिन अपने से क्या नीक समझाए ना, न जाने कौने भरम मा भरमाई गयो, कुल घर का धन बिलवाई दिहिस। ए अम्मा, हम बहुत शर्मिंदा है, अब हमें और शर्मिंदा ना करो अम्मा। अब हम बिल्कुल बदल गए ना, बदल गए ना। अब हम अपन बिटियन का देखब और मेहरारू के देखब। अब अम्मा, तुहे ठीक कराइब, ठीक कराइब हम। कितना गंभीर बीमारी लाग होई ना, हम दवाई कराइब। हे बच्चा, झूठे तसल्ली दिया, अब बंद करो, बंद करो बाबू, दर दवाई में रुपया लागत है। कहाँ से इतना रुपया लाइबू? हम लाइब रुपया अम्मा, लाइब रुपया, तू परेशान ना हुआ। जे हमें ठगिन ही ना, तनही से हम अपन रुपया वापस मांग के लाइब। ए झिनकुआ क अम्मा, तू दोनों बिटियन का अम्मा का अपना ख्याल रखियो, हम पैसा का इंतजाम कई के अब्बे आइत है। अरे झिनकुआ के बप्पा, ना जाओ, ना जाओ। हम जानित है वो ठगिनिया के लगा जाता है रुपया वापस मांगे, लेकिन ऐसा नहीं हो सकी। ठगा रुपया कहूँ वापस करी? अरे ओकरे न जानी कवन मोहिनी मंत्र है दादा, जौने न मर्दक खाता, जौने न मर्दक फंसाई लेती, रुपया ठग लेती। हमें डर लागत है, कहूँ तो जाओ तो फिर न वही चुंबक हो जाओ। तू टेंशन न ले झिनकुआ क अम्मा, हम बदल गा हन, बदल गा हन अब। फूलों की रानी, बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया। हमार मुस्कुराव गजब होइ गए कि तहार हियाँ पधारब गजब होइ गए? एतना महंगा हीरा क हार, दादा रे दादा, हम तो निहाल होइ गएन। महंगा कुछ भी महंगा नाई है तोहरे आगे। हीरा और मोती हमरे लिए कौड़ी लागत है, कौड़ी। तुहें तो पता है, हमरे सोना का हीरा का दुकान है। अरे तुहें पता का है, उहे सोना हीरा का दुकनिया देख के तो हम तुहें फंसायन बाटे। अच्छा तो ठीक है, ई हीरा जड़ित हार और काने का हमा खातिर लायो है, फिर सोने का कंगना लायो है। एक कमी तो है ही है, ई जौन गटइया में पहिरे हो ना, मोट मोट सिकड़िया सोने का, इहउ हमें चाहत बाटे, दइ दियो। ओहो, मुँह खोलबा किहो त कौने चीज खाती? ई पता है, हम 4-5 साल से एका पहिने हई, त ई पुरान होइ गया है। तुहें खाती यहू से वजन बढ़िया हम तुहें काल्हे लाए के दियब, काल्हे लाए के दियब, टेंशन ना लियो। बस तू ऐसे मुस्कुराती रहो हमरे सामने। बाप रे बाप, हमरे झिनकुआ क अम्मा सही न कहत रही कि जात हो चुंबकवा में चिबिक ना जायो। सही एकरे पास चुंबक है, कौनो मोहिनी मंत्र है, ई सबका फंसाई लेत ही न जानी कौने जाल मा। बेचारा भोला भाला आ इहो फंसी गए। अरे हे भैया, हे सुना तनी। हाँ? जा मर्दे, के आइ गयो भाई कबाब मा हड्डी? अरे दादा रे दादा, ई कहाँ से आइ गए? हाँ भैया, का कहा चाहता है, बोला। हे बाबू, तू हमार बात सीरियस लियो, सीरियस लियो हमार बात। ई मेहरारू नाई, ई ठगिन ही ठगिन, नंबर 1 ठगिन। देखो, हम कुछ भी सुन सकित है, कुछ भी सह सकित है, लेकिन इनके बारे मा केउ कुछ भी कहे, ई हमसे बर्दाश्त नाई है। तुहें का पता, तुहें का पता कि हमसे कितना प्रेम करत ही, बहुत प्रेम करत ही, हद से ज्यादा प्रेम करत ही। और उतने प्रेम हमहू इनका खरती करित है। इनसे प्रेम करित है, देखो कितना सामान लाए लाए इनका हम दइ दिहन। केउ प्रेमी इतना नाई कइ सकत है। हो भैया, हमार कहवा नाई मानत हो ना? ये जौन मेहरारू हुए कि खाली ठगिन हुए, जैसे रुपया ठगि पावे, दौलत, गहना, सोना चांदी, तैसे झूठा प्रेम करत ही। और जैसे जेकर धन वराई, तैसे तेकरे पिछवाड़े पर लात मार के भगाई देत ही भैया। ए भैया, हम सारा धन गंवा चुकन। हमार महतारी बीमार ही, हमरे महतारी के इलाज खातिर हमरे दाम नाई है, वह हम आपन दाम वापस आने आयन है। अब तोहार मर्जी, हमें जौन कहे के रहा कहि दिहन, तोहार मर्जी जौन तू करो। अरे वो महारानी, गोद महारानी, सबसे तू लिपिट चिपिट जाती हो। हम तुहसे फंस गए, हमार बहुत बड़ी भूल रही, लेकिन जितना धन हम दिए हैं ना, सारा धन हमें वापस दियो, बहुत जरूरत है। अच्छा, तो हमरे ऊपर ये मेहरबान भए है, खुश भए है, काहे से कि हम प्रेम करित है, हमें धन दियत है, वह धन देख के तोहरे लालच बाढ़ गए है, आए है धन हमसे वापस लिए। कहिया तू हमें धन दिया है? आ? तू हम जनते चिन्हते नाई है, कहिया तू आयो हमरे लगे? ए बाबू, ए का जनी के अनजान मनई हुए, आज तक का हमें न देखे, नाई पहली बार देखित है, आ कैसन बात ये करत है, इन्हें कुछ सबक सिखावे के पड़ी। अच्छा, तो अब हमसे तहार इच्छा भर गए, तो अब तू हमें चिन्हत नाई हो। देख लिया बाबू, देख लिया, तोहरे रहते हुए चाहे जाए रगरा न तू करा, हमें आके परेशान करत बाटे। कहाँ से आयो है हो? कहाँ से आयो है? के हुआ तू? परेशान करत हो। निकल लियो यहाँ से, निकल लियो ना, अब हमार दिमाग गरम होइ जात है। नहीं भैया नहीं, हम झूठ नहीं बोलित है, हम सही बोलित है। हमार सारा धन ये ठग लीन, हमरे लगे फूटी कौड़ी नहीं रहि गए। हमार महतारी मरे के कगार पर पहुंची है, अब वो काहे दवाई बिना। अब भैया हो, बिना पैसा के दवाई मिली ना। हम अपने महतारी का ऐसे तड़प के मरत नाहीं देख सकित। जथाशक्ति जतना होइ सके दर दवाई तो कराइत, पैसा हुआ तो। हमरे सामने तू ऐसन घड़ियाली आंसू ना बहाओ, हमरे समझ से परे है ई। अब केउ हमरे चंद्रमुखी का सतावे, हमसे ई बर्दाश्त नाहीं है। तुहें पैसा का जरूरत है ना? जरूरत है ना? भैया, कौनो या पूछे वाली बात है? बहुत ज्यादा जरूरी है हमें पैसा का, बहुत ज्यादा जरूरी है। तो ठीक है, तो कहिया कुछ काम करे का पड़ी, जैसे कि झाड़ू लगाओ, बर्तन साफ करो, हमरे चंद्रमुखी का कपड़ा लत्ता साफ करो। अब हाँ, हमरे चंद्रमुखी किहाँ ना भैंस ही तीन चार ठो, तब उनका गोबर बहाओ, चारा लाओ, उन्हें नहवाओ धोआओ, ई सारा काम तुहें करे का पड़ी, तुहें मुँह मांगी रकम हम दियब। ठीक है बाबू, पैसा खातिर हमें कुछ ना कुछ तो करही के पड़ी। ए बहिनी, हमरे चक्कर में बहुत मजनू फंसे, बहुत मजनू फंसे, लेकिन ई ऐसन का मजनू है कि कमाल का है। अरे बहिनी, देखा करो, केतना बढ़िया इनका सोने हीरे का दुकान है, जबले के इनका दुकान हम कुल साफ सूफ ना कराई देब ना, तब तक हम इनका पीछा ना छोड़ब। और जैसे धन एनहु क वरान, तैसे जाने रहा। ओ भैया, हम तोहरे कहे गोबर बटुअर दिहन, बहायन, अब एका कंडा लायन है, एका ले जाइत है घरे, इनके रखी आइत है। आ हमें रुपया दे दिया, हम जाई अपने घरे। अरे यार, तुहू एकदम में पगलेठे आदमी हो का? अबहीं सारा काम पड़ा है, अभी झाड़ू नाई लगायो, अबहीं हमरे मलकिनिया का तो कपड़ा नाई धोयो। ओ भैया, हमार कहा मान जाओ, मान जाओ, ई तहार मलकिनिया नाई, ई जुआक हुए जुआक, तुहसे चिबिक गई ही। अब जौलिक तहार कुल चूस के निकारे न लेई ना, तौलिक तुहें छोड़ी ना। तुहका पता है हमरे चंद्रमुखी के बारे में जे गलत कहत है, तेका हम कैसन सजा दीत है। अब तहार सजा और बढ़ गए, और बढ़ गए। जुआक सुआक कहत हो, ये इतना मस्त चीज है ना, जैसे हमरे हथा टच करत ही ना, जैसे हमरे जान पड़त कि तैया भरे में, अब हम का बताई। ओ बाबू, हमार तहार जोड़ी ना एकदम से परफेक्ट है, परफेक्ट। ये लोगन का जलन होत है, इसे लोग हमरे बारे में गलत सलत बोलत हैं, तो का करा जाई? दुनिया जलती है, जलने दो। ओ भैया, हम चोट खाए ही बार बार समझाई थी, ना समझो, बाद में पछताबो। हमें का करे के है, का नाई, ऐसे तुमसे मतलब नाई है। झाड़ू उठाओ और पूरा पूरा चन्नी घारी घर दुआर सब बहारो। हमरे चंद्रमुखी के कपड़ा साफ करो। ए भैया, हम सब कुछ करब, सब कुछ करब। पहले हमें पहले 20,000 रुपया दियो, हम ले जाई अपने अम्मा का दर दवाई कराई दी, और ओकरे बाद हम फिर आइत है। हम चाहे जिंदगी भर ही गुलामी करे के पड़ी, हम करब, लेकिन हमें रुपया चाही। ठीक है, ठीक है, हम रुपया देइत है तुहें। अच्छा, तू निहायत का बाटे हो, ऐसे कैसे रुपया दे देबो? अबहीं तो हम कुछ कहबे नहीं किहन, ऐसे कैसे रुपया दे देबो? हाँ, यह ठीक है। हमरे बाबू जैसन कहिहैं ना, मनई वैसा नहीं हुई, यही रुपया देहैं तब पैबो। अरे बाप रे बाप, ई तो महा ठगिन ही। ई रुपया देई काव, ई रुपया देई काव? जे ठगत है ते रुपया देई? हाँ, तो या मनई, हम तुहे चीन्हित नाई, बाकी तुहे रुपया चाही तो आ चला हमरे साथे। हमरे सामने केहू रोवे, हमें बड़ी दया आवत है। तू हमरे सामने बहुत रोए है, ले इतना रुपया ले जाओ, अपने अम्मा का इलाज कराओ, लेकिन ये रुपया ज्यादा है। अभी आए का तुहें ये घर में नौकरी करे के पड़ी। नौकरी का? झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा लत्ता, गोबर पानी, ये सब करे के पड़ी। अरे नहीं बाबू, नहीं, ऐसन गलती ना किया। इतना सारा रुपया देख के तो इनके नियत खराब हो जाई, ये लौट के अइहैं ना काम करे। जितने रुपया का काम की नहीं, बस उतने भर रुपया दियो इन्हें। अरे नहीं भैया, हमें सारे रुपया का जरूरत है, ले जाए अपने अम्मा के इलाज कराई दी। हम कहित है हमरे फूटू कौड़ी नहीं है। तहरे पैसा नहीं है, आ? तहरे पैसा नहीं, तहर का ठेका ले है दवाई करावे तहरे महतारी का? आ तहरे कैसे धंधा कम नहीं है, आ? एतना बढ़िया कोट पहिने हौ, एतना बढ़िया पैंट पहिने हौ, एतना महंगा जूता पहिने हौ, बुशर्ट पहिने हौ, एका सबका बेच दियो, एका सबका बेच के आ जा अपने अम्मा के दवाई कराओ। एतना रुपया हमरे फाजिल नाय बाटे। अरे गरे नत्थु खैरे का देख हरती। अरे तो ई रुपया ये भैया दिया थे, तहार रुपया थोड़ी ना हुआ है। कैसन कैसन लोग पड़ा हैं। अरे जब ये हमार हुए तो इनके रुपया हमार नहीं हुए, पगलू कहीं के। ए भैया, हम तहरे मुँह से सुना चाहित है, तू का कहत हौ? अब भाई हम काव कहा चाहित है, जन हमरे चंद्रमुखी कही है वह हुई। ए भैया, चंद्रमुखी तहरे कहतिन कि हम पैंट शर्ट उतार दी, जूता और कोट उतार दी, सब कुछ बेच दी तो हम नंगा हो जाई? नंगा हो जाई का? कहो भैया, तहरे मेहरारू लड़के परिवार नाई है, तो यह ठगिन के माया जाल मा फंस गयो? हमरे के है के नाई है से तुहसे कौनो मतलब नाई, कौनो मतलब नाई। हमरे सपनों की रानी हमरे सामने है, यही हमार सब कुछ है। जितना रुपया पैसा हमरे पास है ना, ले आइब, ले आइब, वही रुपया का बिस्तरा लगाइब, और वही पे हमरे चंद्रमुखी सुतिहैं, और वह रुपया ओढ़िहैं। अरे गजब, गजब, हमार तो किस्मत जागि गया। हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। ओ, हमें तुमसे प्यार। हाथ से निकल गई ने, हाथ से निकल गई। अब इन्हें कैसे वापस लाई हम? ए ललका जीजी, बड़कऊ लौटी है फिर वापस बड़की जीजी के लगा कि ना लौटी है? केतना त रंगीला बाटवा। हमको तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताएं, हम क्या करें, हमें तुमसे हुआ है प्यार। तुहे हमसे भवा है प्यार, तू का कर? हे, हे, अपने मेहररुआ के ना कुछ चीजिया लाए के हम्मे दे दियो, और का करो? यतना गहना तोहरे लिए गढ़ाई चुकेन हम, अबहीं तू मेहररुआ के चीजिया मांगत हो, कौनो नाई, तोहरे लिए तो जान हाजिर है। हम्मे पता रहा, तू हम्मे निराश ना करबो। अच्छा, ई बताओ, जब हम कल्हिया आए रहन है, कल्हिया आए रहन, ढेर कुल रुपयवा लेके और गहनवा लाए रहन, फल फ्रूट लाए रहन और ठंडा लाए रहन, ई बताओ कि कवन मेर ठंडा तू हम्मे पियाए दियो, वही लागे हमरे मुड़वा घूमि गए, ऐसे नसाए गयन कि सोए गयन, पता ही न पायन। हे ललका जीजी, सुनत ही, कुछ समझ आती हो जीजी? कौनो चीज मिलावत ही खाए पिए वाले में, ये हमारे जीजी। तब्बे तो रे दखिनाही, तब्बे तो मनवन के मतिया मारी उठत ही। बहुत चालाक मेहरारू है दादा, क्या जाने कितने, क्या जाने कितने मनइन का ऐसे फंसाए फंसाए के आ धन कितना लूट के धइ लीस। तू गजब नहीं हो, जब हम तुहे इतना सामान लाए लाए देता है, तब तो हर लालच बढ़ा जाता है। ये बताओ, तुहे हमसे प्रेम बाटे कि धन से प्रेम बाटे? अरे नहीं, नहीं, ऐसन कौनो नहीं, हमका तो तुमसे प्रेम है, लेकिन बात यह है कि जब धना रही तब तो हम तुमका मेर मेर के खवाइब, पहराइब, ओढ़ाइब, अपने लोग के जिंदगी आराम से गुजरी। तो वही से कहित है, वही से कहित है कि जाओ, जाओ, हम तहार इंतजार यहीं करित बाटे, आ जाओ अपने मेहरारू के कुल गहना लेके आवो। ठीक है, ठीक है, तारे लिए तो जान हाजिर है। गहना कौन चीज है, जाइत है हम लेके आइत है। अरे बहिनी, वाह रे ठगिनिया, वाह। ए दखिनहिया, का करा जाए, बड़का के समझा के थकी गवा गए, नाई माने, ऐसे इहो बेचारा फंसी गए, फंसी गए पिंजड़ा में। और का ललका जीजी, एकरे चंगुल से ना केउ निकला चाहे, केतना भी निकला चाहे, तो निकले नाई दिया थी, जौली पूरा चूस नाई लिया थी। अब उहे बड़कऊ के देखा, केतना समझावा गया बड़कऊ हो, एकरे चक्कर में ना पड़ो, अपन बाल बच्चे घर बार देख, लेकिन मानिन नाही। हाँ, मानिन नाही, जब एकदम से कंगाल होइगे, तब भले लौट के गए, और तब वो लौट के का जाते, पिछवड़वा पर मारिस जब चार लात तब सुधरे। ठीक है, ठीक है, तू हमारी इंतजार करो। अब हम बोरा भर के गहना लाइत है। आ तुहैं चुरकिया से एड़िया तक पियर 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 पूरा सजाई दीत है। अरे हे बहिनी, कहूँ जाओ ना, तनी देखा किए, हम्मै चुरकिया से एड़िया तक पियर पियर कइ दिए। बहुत तगड़ा मुर्गा फंसा है ना, बहुत तगड़ा। जाओ मनई, तू आपन मेहरारू लड़िका छोड़ के जौने भट्ठी में हाथ सेंके आया है कि हाथ काव सेकबो, तू पूरा के पूरा सुनसुनाई जाबो। हाँ, हाँ, चुप होइ गए हमार राजा बेटा। हमार बेटा तो बहुत नीक है, बहुत समझदार है। हाँ, लला लला लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, मुन्ना करे तमाशा। ए मम्मी, हम खत्ती नाई गाओ तू, हाँ, हमहू खत्ती गाओ। अरे बिटिया, अब तू बाबू इतनी बड़ी थोड़ी, बड़ी होइ गई, बता तू खत्ती गाओ गाई। ना, ना, हमहू खत्ती गाओ, हमहू खत्ती गाओ। लल्ला लल्ला लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, मुन्नी करे तमाशा। मम्मी, हमने गलती गाय दीन, हमने गलती गाय दीन। सुन, सुन, इधरिया ताक। ई कवन मेर गोहरावत हो? आ? अब कहाँ रहे हो 2 रोज से? 2 रोज पर आयो है, हमरे लड़कन के नाव लेके नाई गोहरावत हो। पहले तो रहा लड़कन के नाव लेके गोहराव रहे हो। अब ई कवन मेर की? सुन, इधरिया ताक। हम कहाँ रहन, कहाँ नाई रहन, ऐसे तुहे मतलब नाई है। जितना हम बोलित है, उतना सुनो, और जितना कहित है, उतना करो। उठो, और जितना सारा गहना तहार बाटे ना, तहरे नैहरे का और यहाँ का, सारा गहना लाए के हम्मै दियो, नाई अब तहार तमाशा हम खड़ा करित है। देखा, चीज गहना हमरे नैहर वाले, हमरे बाबूजी, हमरे अम्मा, हमरे भैया, हमरे भौजी, सब जने मिलके दीन ना। और जौन यहाँ का बाटे हमरे सास ससुर दीन ना, तो हम एक्को चीज गहना नाई दे सकित, नाई दे सकित। कैसे का हमार जबान ते काट देते, कैसे काट देते? यानी कि हमरे माने कुछ भी नाई। उठो ही लागे, यही लागे उठो, सारा गहना बटोर के लाओ, हमें दियो। ए जी, कुछ बताओ तो, बताओ, कवन ऐसन जरूरत पड़ गए कि तुहें गहना का जरूरत पड़ गए, बेचबो कि कहूँ गिरव रखबो कि का करबो, कुछ हमहू तो जानी। आ? कोनो खास जरूरत हुए, कहूँ फंसा हुआ, ओका निपकावे खातिर अगर गहना देखो तो हम दे दी। हम कुछ जानी तो, उतना कुल्ली गहना बाटे, हम बिना जाने उसे कैसे दे दी? सीधी तरीके से मनबू ना तू। जन कहा है ना कि सीधे अंगुरी घिउ नाई निकरत है, तो हमें लागत है बिना सोटा पाए तू सुधरबू ना, हमार कहा मनबू ना। ए पापा, ना मारा मम्मी का, मम्मी का ना मारा, भैया चटाई जाई, हमहू चटाई जा, मम्मी चटाई दिया, ना मारा मम्मी का। अच्छा, एक काम करते, उठ के यहाँ से जा, जा उठ के जा, हुआँ खेल बगिया में, यहाँ कुल लड़के खेलत है, यहाँ बैठ के का करत हूँ? जा, जा भाग यहाँ से, जा। नहीं जा मम्मी छोड़ के, नहीं तो मरबा मम्मी का। हम नहीं जा मम्मी छोड़ के। तहूँ हमार कहा ना मनबी, ना मनबी तो अब्बे तही का परे लागी सोटा। सबे कहत है कि वही पिपरा पर का भूत रहत है, भूत। वह भूत हमरे पापा के लाग गए, तब हमरे पापा गुस्सा आ जाते, मारत है। भूतवा भूतनिया हमरे पापा के लाग गए। हम पकड़ पाए भूतवा का तो खूब मारब, खूब मारब, खूब मारब भूतवा का। तै गहना लाए के ना देबी हमका, हमका पता है तै कहाँ रखे ही। जाइत है, जाइत है, हम पूरा गहना उठा के लाइत है। अरे बेटवा, एकदम से तहरे पगलाई थी छाइल है बाटे का? मने नवा गहनवा का करबो, बहुरिया का गहना? ओका पालिश करैबो कि ओका साफ करैबो? ज्यादा पहिरेव नाहीं कि मैल कुचैल भय हुआ साफ करे का है। जनता हो कि साफ सूफ करावे मा कितना नुकसान होता है। आ? दुकान है तो एकर मतलब ये नाहीं कि अपने सोने के दुकान है तो रोज अदल बदल के, अदल बदल के नवा नवा लाए के दियो घरे। अरे नाहीं बाबूजी, बदले के पुरान मा नवा करे के कोनो बात नाहीं है। ओसे जरूरी काम रहा, इनके गहना का सारा गहना रख के का करिहैं? हमें दे दिहैं, हम सिर संभार के रखे रहब। अच्छा, हम तो जानी कि पुरान समझत हव का, पुरान होइ गया, ओका बदल के नवा लाए के देबो बहुरिया का। चलो, कौनो बात नाई है, अब रखे ही बहुरिया रखे रहे, चाहे तू रखे रहो, कौनो बात नाई। नाई बाबूजी, ये ना बदला जाते हैं और ना अपने लगे रखे जाते हैं। ये ना जनी का करिहैं गहना, और देख गहना हमार लेके गए रहा, हमरे हाथ से छीन के लेके गए रहा, उन्हें पता होइ गए, न जनी का कीन। हमार जौन रहा तौन तो रहबे कीन बाबूजी, लइ गए छीन के हमसे, लेकिन हमें ना एक दिन हीरे का हार देखे ना लेके आए रहा, जैसे कुर्सिया पर रखिन, एक झलक हम देखेन, और ओकरे बाद वो हार लेके गायब होइ गए, के जने कहाँ लेके चला गए, कहाँ अलुआ पत कइ दिन, हमें पता नहीं बाबूजी। चुगलखोर मेहरारू, रुक जा, बाबूजी का जाए दे से, तोर इलाज हम करब कायदे का। अरे बाप रे बाप, तबे तो हम कही कि हम छह पीस मंगाए रहन हीरे का हार, पाँचे पीस कैसे बचा? लेकिन हम सोची कि के जाने बेचिन वेचिन हुआ और रुपया के जाने अपने अकाउंट में जमा किहन हुआ, हम गौर नाई किहन। अच्छा बताओ बाबू, का किहो, का किहो एक पीस हरवा? अरे बाबूजी, कहूँ बिकान उकान होई, अब इतना गाहकी, इतनी बड़ी दुकान, तो कहाँ ख्याल रहत है, हो सकत है बिकान हुए, हमें तो नाई ध्यान है। अच्छा बाबूजी, हम चली थे। अरे रुका रुका, ऐसा पल्ला झाड़ के नाई जा सकते हो, हिसाब करो, ओकर हिसाब करो और दिमाग लगाओ कि कहाँ तू बेचो, केकरे हाथे बेचो और रुपया पाओ का किहो। हे बुढ़ऊ हे, तू के हुआ, के हुआ तू हिसाब लिए वाले? इतना दिन से हम दुकान चलाइत है, कब्बो का पैसा का बेईमानी नाई किहन, आज तू हमें बेईमान बनावता, तोहरे दुकान पर अब हम कब्बो ना आइब। अरे ये देखो, ये देखो, बाप रे बाप, ई तो तहारा मार करे लाग, एकर तो तेवर बदलि गए हैं। केतना हम बोल दियत रहन, डांट दियत रहन, हंस के रह जात रहा, बोली सुन के रह जात रहा, अपन गलती मान लियत रहा, लेकिन वो देखो तो जवाब दियत है। हाँ बाबूजी, ये ऐसा बदल गए, न जनी कावन न होइ गए, पता लगावे के पड़ी कि एन्ने का होइ गए। ए दुलहिन, तू आपन ना चीज गहना जतना धरे हो, जाओ देख लियो, जाओ देख लियो, सरिहारी का धइ लियो, कहूँ वहू मा से तो नाई गायब कइ दिया है ई बेईमानवा। हम चलित हई दुकानी पर, देखी और कुछ तो नाई गायब भवा है। सही कहत है बुढ़ऊ हमरे, चाहे आपन गहना चेक कइ ली, कहूँ गायब तो नाई भय बाटे। चलो, चलो, हमार दाम लागी गए। चलो, चेक करो, वहीं से हम छेरी लाई था तुमसे। चलो। छोड़ दे, हम कहित है, छोड़ दे, हमें लइ जाए दे। तो कायदे का धय ना पइबे, हम कायदे का लाकर मा धइ देब, सिर जे सम्हारा धरा रही। और तो धरे रहबे ना, तो चोर उचक्का उठाए लइ जइहैं। हाँ, कोनो भरोसा नाई है, तू कायदे का धय पाओ कि ना धय पाओ। हम्मे कुछ दाल मा काला लागत है। ई बताओ, जे आज तक हम सिरज के रखे रहन, तो आगे नाई सिरज के रख सकित है? हमरा दू ठो लड़के बच्चे हैं, उन्हों के भविष्य के बारे में सोचे के। ऐसा थोड़ी हम लापरवाह बाटी कि हर हर बहाई देबे इतना कीमती सामान। देखत हो ललका जीजी, वही चुरैलिया के दिए के मारा फुसलावत बाटे कि हम सिरज के रखब लेके जाइत है, लेकिन ले जइहैं वही चुरैलिया के क्वाका मनाए दे हैं। का करा जाए रे दखिनाही, हैं? इनका भंडा फोड़ दिया जाए। चलो बुढ़ऊ, इनके मेहरारू के सामने। नाही जीजी, केहू के परिवार के बीच में ना टांग नाई घुसावे के चाही। अब वो कहा कि हमरे दुई परानी लड़त रहन, तो आयो अपन नाक घुसाई दियो। सही कहे दखिनाही, सास पतोह केतना लड़त ही, आखिर हुअत ही एक्कै। मर्द मेहरारू केतना लड़िहैं, आखिर में हुइहैं एक्कै। छोड़ दियो, छोड़ दियो, हे जी, छोड़ दियो, गहनवा हम ही रखब सिरज के। लाते क भूत बाते से नाई मानतिन, है ना? तुहा हम दुइ चार ठू जड़ दी कनपटिया पर, तब तोहरे सुनाए परी। तहार कनवा बहिर भय बाटे, बहिर। छोड़, छोड़, हम लइके जाई एका, छोड़। अरे ये बचवा, काहे लड़त हो दोनों जने? जहाँ कहूँ इकट्ठा धरे रहो, दोनों जने जाने समझे रहो। का करे अकेले वह धरे, का करे अकेले वह धरे। हमरे कहे के ई मतलब है। और जब तहरे सब न सिरज पाओ, तो लाओ हमहू और तहार महतारी दोनों जने सिरजे रही। अरे बाबूजी, जब ई हम्मे नाई दियत, तो तू का दिया अब्बे? हाँ? हमरे ऊपर का विश्वास नाई है? हम एकर मरद होई तो तू तो ससुर हुओ, तोरे ऊपर का विश्वास होई? तुहैं दइ देबै तो अब सोची कि बुढ़वा हड़प ली, हमार गहनवा न दी, तो ई नाई देई तुहका। नाही, ऐसन कउनो बात नाही है। जौन बाबूजी कहते तौन बात सही कहते। जब तू रखा चाहत हो ना, ले चलो रखो, जहाँ रखो तहाँ हमहू देखी, हमहू जानी। आखिर भैया हमारा हक बनता है, हमार पूरा पूरा हक बाटे है गहनवा पर। हमें तो कुछ शंका लागत है कि कहूँ तो दूसरे का कहा चाहत है तै? तोरे कहा के का मतलब है? कि हम दूसर बियाह करी थी? ऐसा नाई है, समझू? हमें कुछ समझे और सुने के नाई बाटे। हम ऐसे केहू मुँह से सुने रहन कि मर्दा अपने मेहरारू के कुल गहना उठा उठा ले जात रहा, कोनो चालबाज मेहरारू का दे आवत रहा, बहुत चालाक मेहरारू रही, तो सारा गहनवा जब लूट लिहिस, ठग लिहिस, त उन्हें दहिजरी के पुतऊ कहिया मार के भगाई दिहिस। अरे मोरी माई, ई त बड़के जीजी का और बड़े जने का कहानियाँ हुए। कैसे जान गई दादा? ये हमारे जीजी, बड़ी बदनामी जीजी, बड़ी बदनामी। हाँ, जौने तू जानो तौने सही। हम रखे हन मेहरारू, रखे हन। एक ठो हमार साथी संगति हुए, जौन कि तुमसे खूबसूरत ही, बहुत नीक ही। ओकरे देह से ऐसे मंद मंद खुशबू आवत है, जाने, ओकरे ओठ से ना ऐसे गुलाब के रस टपकत है। तुमसे लाख गुना, लाख गुना अच्छी ही। हाँ? यतनी मोहिनी है ना कि हम काव, हम काव, ये जो सामनवा बुढ़ऊ बैठा है, हमरे बाप, अगर ये देखने होगा ना, तो एनहू का नियत फिसल जाई। ए जीजी, अपने सासू अम्मा से कहा, सासू अम्मा से कहा, उनका बेटौना हुए, कौनो मेर के सिखाए समझाए के लाइन पर लावे, आखिर में तहार जिंदगिया बर्बाद कई के कहाँ पावत हिन? सासू अम्मा के सिखाए समझाए काम नहीं है, कावन कावे गिनत हिन। केतना दुखी ही हमार बड़की पतोह, ई उदासी एकरे चेहरा पे नीक नाई लागत। हम का करी? दुलहिन, आ दुलहिन, ऐसे देखे में तू तिनचू नाई नीक लगते। एक तो उदासा बैठी रहते, आ एक तो तीसो दिन उहे एक कपड़ा पहिने रहते। एक काम कर, एक काम कर कि आज तीसरिया हुए ना, के जाने हमार बेटौना आवे, त जा तिनची नहाए धोए डार बढ़िया से नी, आ बार बार दूसर मेर सेट कइ ले, आ दूसर कपड़ा पहिन ले, तिनची नीक लागो, नीक लागो त देखे त के जाने उ लभाए जाए तोहरे, देखी का तू का तोहरे पा। हाँ, हाँ, जीजी अम्मा बिल्कुल सही कहत हिन, तनी आपन रंग रूट बदल डारो। अब अम्मो का ऐसन लागत है, हमरे देवरनियो का ऐसन लागत है कि हमरे बदल गए से वह बदल जइहे, त कौनो नाई, हम बदल लेब अपने आप का। अम्मा, ओए अम्मा, अम्मा है दुआरवा पे? अरे ये दुलहिन, उठ, उठ, जा, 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 तैयार होके आओ, जा, जा झट से, तनी बुलाइत है अपने बेटउआ का। हे जीजी, अब हमहू दुनो जने ऐसे निकल दिया जाए, नहीं बड़े जने हैं सची हैं, अइया कहिहैं कि का पंचायत हुअत रहा हियाँ पर। कहिहैं तो कहिहैं, हम तो ना जाब हियाँ से। ओ बेटवा, आओ, आओ, ई दुआरे पे है, आओ। आइ गएन अम्मा, तहार हाल चाल लिए बताओ, तबियत पानी ठीक बाटे अम्मा? काहे का तबियत पानी, कैसन तबियत पानी ठीक रही, जेकर बेटवा बिटिया दो दो तीन तीन रोज गायब रहे, घरे ना आवे, एक घड़ी का आवे, झलक देखा के फिर चला जाए, तो न महतारी के जीव कवन मेर के रही। अरे अम्मा, हम तो कतना मोहाइत है, हाल चाल लिए पहुँचा रहित है। आइ गई बहिनी पतोहिया हमार बेटवा खत्ती खाई का लइका। अब हम ऐसे खसक ली, खियावे, फुसलावे के जाने, खानवा खाई ले, अब मनहक होइ जाए के जाने बेटवा हमार। अब हम हटि जाई यहाँ से। ए बेटवा, तू आराम करो, आराम करो, हम अब आई थी। ए जी, बैठा यहाँ दे, ले तो खत्ती हम खाना लाने खाई लियो। ले जी, खाना वाना खाई ले, बेड पर बढ़िया मस्त चद्दर उद्दर बिछाई दिया ना, चलो लेट के आराम कर ले, हम तहार पाँव दबाई दी। तोहका पता है कि तोहर सूरत हम्मे बिल्कुल पसंद नाई है। हम तोहरे हाथ के खाना नाई खाइत, जब तोहरे हाथ से बना हुआ है, तोहरे हम बिस्तर पर सोए नाई सकित। फिर बार बार वह बात हमसे काहे कहा थी? हम अपने अम्मा से मिले आए रहन, मिल लिहन अपने अम्मा से। अब हम जाइत है, ई खाना और पानी रखा तू, ठूसो। हाँ जी, हमसे कवन ऐसन गलती होइ गई? तो हमसे दूर दूर रहत हो, खाना नहीं खाते हमरे हाथ के। हम कुछ भी कइ ली, बन ठन ली, बढ़िया कपड़ा लत्ता पहिन ली, सज संवर ली, देखा हम बारे में गजरा लगाए ले, लेकिन तुहें कुछ भी तोहरे लिए फर्क नाहीं पड़त। 3-4 दिन पर 1 घंटा करती हम घरे आइत है, तउने पे ई आपन चमगादड़ जस थुथुन देखाए के हमार दिन खराब कइ देत ही। ई बेटौना हमार सुधरी ना लागत बाटे, सुधरी ना। हम बोलित है, कान खोल के सुन लियो, अब की बार जब हम आई ना तो आपन ई गंदी शकल हम्मे ना देखायु, समझ में आई बात? बलमा, हाय बलमा, कदर न जाने, बाली यही उमरिया के। हाँ, बलमा कदर न जाने, बाली उमरिया के। कब तक छुपा के राखी, कब तक बचा के राखी, कोमल यही शरीरिया के। बलमा कदर न जाने, बाली यही उमरिया के। हाँ, बलमा कदर न जाने, बाली यही उमरिया के। जाओ बड़कऊ, ये मेर का झिझिक सतावत है, झिझिक देख दिया, तो हमरे रोवाई आई गए, रोवाई आई गए। हे दखिनाही, जे एक मर्द नालायक निकर जा ना, तो एक सिरा जानो, जानो दुनिया का मुसीबत फाटी परा, बेचारी जीजी। हे ललका जीजी, हमरे दिमाग में कुछ आइडिया आवा है, आइडिया। ए दखिनाही, कौनो आइडिया लगती, दिमाग दौड़ौती कि जिज्जी के बिगड़ल जिंदगी संवर जात। ये हमार बड़की जिज्जी, कुछ हमार कहा सुनबो मनबो कि ना मनबो? अरे दखिनैया, केउ जो हमसे कहा थी, हमसे केउ कहा थी कि तू भरे कुआं मा कूद पड़ा, आ तोहरे झिनकुआ के पप्पा सुधर जइहैं, तो हम सही मइया भरे कुआं मा कूद पड़ी। अरे नाही हमार जीजी, कुआं मा कूदक नाही कहित बाटे। एक ठो बहुत बढ़िया तरकीब हमरे दिमकिया मा बाटे जीजी। हाँ। हम का कहित है ना जीजी, तरकीब ये लगाओ, हमार बात कान खोल के सुनाओ। हाँ, उनसे जाकर बात कर, बात कर, बात कर, हाँ, तब कहे, तब कहे, आवाज आ जाए। का बात करत है रे दखिनाही? हाँ, हाँ, हमार जीजी, जौन कहे ना तौन सही है। ई प्लान सफल होई के रही जीजी, बहुत झेलियो। आओ, हाँ, तो आओ, सुनो। तो मैं बता दो, तो बता दो, ठीक नहीं? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया आइडिया लगायो। अरे वाह काकी, तहार बिटिया बिजली कहाँ गई? देखो भाई, ओकरे तमाम कुल्ले यार दोस बाटे। उ कहाँ गई, कहाँ नाई गई, ओकर हम्मे खबर ना है ना, और ना ओकरे हम पीछे लागी। और दूसर बात, उ हमारे बिटिया हुए ना, उ हमरे सवत के बिटिया हुए, सवत के। तो कुछ भी करे, हम ओका न देखी और न सुनी कि उ कहाँ जात ही, का करत ही, वैसे हमसे कौनो वास्ता नाई, समझियो? अच्छा, ई बात। अच्छा, तो ए काकी, ई तो बताए सकत हो कि वो कब घरे आवत ही, कब बाहरे निकरत ही, कब सिवाने जात ही, कब घरे उनसे के मिले आवत है? देखो भाई, जो कौनो दूसर बात करे के हुए, तो हमरे लगे बैठो, और ओकरे बारे में कौनो पूछताछ करे के हुए, तो हमरे लगे ना बैठो, यह ना रुको, चली जाओ ही लगे, चली जाओ। हम ओकरे बारे में कुछ बात नाई करे चाहित है, वो नकटी है, नकटी। वैसे तो निकरी है, उ भिनौखवे निकरी है, बाकी हम फोन पर सुनत रहन कि कह रही, "आओ घर ही हमरे मिलबे, आओ घर ही हमरे।" त टेम बताए रही, तब 1 बजे कि 12 बजे, हाँ, टेम हुए वाला बाटे, अब केउ आवत है ही। ए जीजी, तू निकर के यहाँ से जाओ, हमहू ललका जीजी है, थोड़ा के अगोरब, केउ आई तो संभाल लेब, आगे का तू संभारो। ठीक कहे दखिनाही। अब बहिनी, तहरे लोग यहाँ का करे आयो है? आ? तहरे लोग के मर्दे का ई फंसाए बाटे हमार सौतनिया के बिटियावा का? अरे, नाही, नाही काकी, हमरन के मर्दन का नाही, नहीं जे अगवा खड़ी रहिन मोट के, आ? मोट के खड़ी नाही रहिन गोल के बाटिन, वो नहीं के मर्दे का फंसाए हिन। अरे बहिनी, सम्हारे रहू, तू दोनों जनी आपन आपन मर्द। अब हमहू जाई थी यहाँ से। अब आवत होई, आवत होई पंगत, एक अइहैं, दुइ अइहैं, तीन अइहैं। हमार तो यहाँ रुकत जियरा नाई कहत, हम यहाँ नाई रही थे संझा सकारे, एहरे वहरे भागी रही थी। बिजली, ओ बिजली रानी। हाँ? अरे, ई तोहरे दुनो जनी हियाँ कहाँ आके पहुँच गयू? ए बड़े जने, हमहू दखिनाही कौनो बात सुना जात ह, त सुनत सुनत नाई विश्वास भय ना, त कहन कि चली बड़े जने कहिया साक्षात सामने देखाई दी। हाँ, और का, जौन बड़े जने के आँखी पर्दा पड़ा बाटे ना, उ पर्दा हटाई दिया जाए। का कहत हू तोहरे लोग, का कहा चाहत हू? आओ बड़े जने, इधर आओ तो बताई। ए बड़े जने, ई जौन लड़किया से तू मिलत हौ ना, ई लड़की नाई, बहरुपिया ही बहरुपिया। तुही अकेले नाई हो, उनके दोस्त मित्र, उनके साथे बहुत जने ठेलुआ है, बहुत जने। देखो, वैसे भी हम तोहरे लोग से नाई बोला चाहित है। अब बोलत हो तो ये हमरे व्यवहार मा बट्टा डलावत हो। हाँ, हम मान नाई सकित है, तोहरे दोनों जने झूठे चुगली लगावत हो। हमरी बिजली रानी हमरे साथे जीने मरने के कसम खाए हिन, वह ना हम्मे धोखा दे सकत हिन, ना हम उन्हें धोखा दे सकत हन। उनका एक्को रोंवा पिराई तो जान ले हमार पूरा शरीर पिरात है, आ हमार एक्को अंगुरी पिराई तो जान ले उनका पूरा शरीर पिरात है। इतना प्रेम है हमरे दु जने मा। अबहीं तक नाई बोलन ना, लेकिन आज हम खुला बताए दीत है तोहरे लोग का, इतना प्रेम हमरे दुनो जनी करते जैसे लैला मजनू हमरे बिजली रानी। तहरे लोग के जानकारी खातिर हम बताई दी, एक दिन हम बहरे खाना खाए के आए गए होटल से, आ बिजली रानी हमरे खाना लेके आई, कहीं, "बाबू खाई लियो, खाई लियो।" हम कहेन, "हमरे भूख नाई है, नाई खाब।" लेकिन वो अटकी रह गई। अरे हमार पेट इतना भरा रहा, हम खाए ना एक कौर। बेचारी बिजली रानी हमार सारा रात भूखी प्यासी रह गई, बाकी अनाज का एक दाना नाई खाइस। अच्छा बड़े जने, बिजली रानी का तुहें बड़ा टेंशन है। हमरा बड़की जिज्जी जे तुहें करती तड़फत ही दिन रात, दिन रात तड़फत ही, आंसू बहावत ही, खाना नाई खाती, पानी नाई पीती, नींद के नाई सोवत ही। रात भर ऐसे टकटकी लगाए, अखिए में रात कट जात है, नींद नाई आवत है, तहरे टेंशन के मारा। जितना हम वह मोटकी से दूर जाइत है, ओका भुलाए जावा चाहित है, उतना तोहरे लोग याद दिलावत हो। चले जाओ यहाँ से, चले जाओ। बड़े जने, तो जिज्जी का भुलावा चाहते, जिज्जी तुमका नाई भुलाते। लेकिन कौनो इहा तो नाई गारंटी है कि जेकरे से तू नाता जोड़ा चाहता, वो जिंदगी भर तहार साथ निभाई। जब ओकरे तमामे ठेलुआ बाटे। नहीं, हम नाई मानित। हमार बिजली रानी हमें धोखा नाई दे सकतीन, ऐसन होइ नाई सकत। वह अकेली, हम अकेला, हमरे दोनों जने बिल्कुल लैला मजनू हीर रांझा की तरह प्रेम करित है, तीसर केउ नाई है हमरन के जिंदगी मा। अच्छा, इतना यकीन है तो ठीक है, देखो। इहा हम वीडियो रिकॉर्डिंग करे हन। देखो बड़े जने, देखो कितना जने से ए तहरे बिजली रानी लप्पा झप्पा करत ही, गुटुर गु करत ही। अरे बाप रे बाप, हमरे साथे इतना बड़हन धोखा। ई तो कहत रहे कि तू ही हमार पहला और आखिरी प्यार हो, हमरे तोहरे बीच में तीसरा कोई नहीं, त ई का हुए दादा? ओह, बहुत बड़ धोखा। हाँ, त अब आए समझ में बड़े जने? हमरे आँखी पे सही में पट्टी बन्ही रही, आज खुली है। जाइत है ना हरामजादों का, अब हम बताइत है। फोन कइके हमसे बताई कि घरे मिलब तो मिलब, नहीं वही बगिया में आयो मिलो। ठीक है, आइत है बगिया में मिलित है तुमसे, तहार असलियत जान गयन हम। घड़िया देख देख इंतजार करित है, का जाने कहाँ रह गइन, इतना देर होइ गइन, नाई आइन। हम्मे देर होइ जात है तो हम्मे बोले लागत हिन, हैं, नहीं तो। लेकिन देखी कि आज हम्मे खत्ती का लेके आवत हिन, बहुत माल हम ले चुकेन, आज का हमरे खत्ती लइहैं। अरे वाह बिजली रानी, अरे, आज हम तुहका पहली बार देखेन है, तहार हमार कोनो जान नाई, पहचान नाई, कैसे तू हमार नाम जानत हो? तुहैं का लागत है कि हम तहार नाम नाई जानत रहन? कैसे हम तहार नाम जानित है, तहरे बारे मा जानित है, तू कैसन है, सारा हिस्ट्री जानित है तहरे बारे मा। अच्छा, त का का जानत हो हमरे बारे मा? अरे ये बिजली रानी, जवन जानित है ओका बखाने का फायदा है, और जवन करत हूँ ओका सुने तुम्हें ठीक ना लागी, त तू ऐसन कुछ सुनाओ, हाँ, बताई जवन तू जानत ना हो। बहुत खास बात बतावे हम आएन है, नहीं तो इतने घने जंगल मा हम का करे आइत? ऐसन के इतने घने जंगल मा वही दू लोग आवत है, तुम्हें सब कुछ पता है, तब ऐसन जगह चुनियो है, मिले के लिए। देखो, तू हमार ना नानी हुआ, ना माई हुआ, ना हमार सास हुआ, ना ननद हुआ, तो हम काव करी थे, काव नाहीं करी थे, हमरे जिंदगी में दखल दिए वाली तू के हुआ? चले जाओ यहाँ से, चले जाओ। अरे रे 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 रे, लियो कह लियो बात, भलाई का तो जमाना नाहीं रह गए। देखत हो बहिनी, देखत हो, इतना इम्पोर्टेंट बात करे हम आयन है, इम्पोर्टेंट बात, इतना खास बात, लेकिन ये सुने के लिए तैयार नहीं। इनके तो हम जिंदगी बचावा चाहत रहन, लेकिन नहीं सुने के तैयार ही, तो कौनो बात नहीं, हम जाइत है अपने रास्ता। अरे नहीं, नहीं, सुनो, सुनो, कौन ऐसा इम्पोर्टेंट बात करे आयु है तू? कौन खास बात करे आयु है? कौने बात से हमार जिंदगी बची और कौने चीज से हमरे जीवन का खतरा है, का बताओ हम्मे? सुना चाहत ही तो सुना, जेका तू यहाँ बलाए हो जंगलवा में ना, वो हमार मनसेधू है, मनसेधू। आय? आय, आय काओ? हाँ, सही हमार मरद है, लेकिन हम उनसे दूर दूर रहित है। काहे से जानत हो? एक ठो बहुत बहुत गड़बड़ बात है, वही नाते हम उनके करीब नाहीं जाइत, उन्हें छुईत नाहीं, ऐसे उन्हें दूर से खाना पानी दे दीत है, अपने बिस्तर पर उन्हें बैठे नाहीं दीत, उन्हें घर में नाहीं हले दीत, दूरी दूरी रहत है जानो। उनके बिस्तरा, उनके खटिया, उनके लोटा और खाए पिए वाले थरिया, सब कुछ अलग है, उन्हें छुआ नाहीं जात। हाँ? अरे बाप रे बाप, ई का बात भय? बात भय नाहीं, जौन बात है तौन सही बताइत है। सुना चाहत है तो सुना। उनके ना एक ठो बहुत खतरनाक बीमारी लाग है। अब बीमारी के बारे में सुनबो, हम बताइत है। जानत ही ना, उनके बीमारी लाग बाटे बहुत तगड़ा। उनके बीमारी लाग तो तोरे हो जाई, और तुम दूर दूर जाए, जाने? अरे बाप रे बाप, लेकिन ये बीमारी के बारे में हमें कहियो ना बताई। हमरे साथ इतना बड़ा धोखा, इतना बड़ा धोखा, अरे बाप रे बाप। जवन हमें कहा के रहा सच्चाई तोहरे सामने लायन, अब हम जाई तो जौन मर्जी तौन करो। हमें जे धोखा दिए, तेका हम बख्शित नाई है। आवे दियो, आवे दियो, बनाई थे उनका हम कायदे का।